हमरा घर, हमरा दुआर, हमरा गाड़ी, हमरा घोड़ा, हमही के तू कुकुर बनौले हो हर समय एकदम से। बताओ, आज हमके जाए के हैं? हमार चप्पल लिया हुआ था। Oh, no, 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 no. ले, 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 कुकुर के हो। ले। रंग बदला, ए रंग बदला। हाँ। का भा? बहुत देहिया मा बहुत पिरात है। का बताई, धनवा कटाई में तहार गोड़वा हथवा सब पिरात है। का दिक्कत यहाँ गोड़वा पिरात है? पूरी शरीरिया पिरात है, तनी। हाँ, मोर रनिया रे, दबा दी हमार गोड़वा कैसे? जान ला तहार गोड़ पिरात, जान ला हमार मूड़ पिराला, तहार तकलीफ हमका देख नहीं जात, लेकिन दिक्कत न ले, ये चार दिन है काट पीट ले, सब आराम होइ जे। पूरी शरीरिया पिरात है, तनी मीन दा। दबा दियो। हाँ। पौड़ा, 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 पौड़ा। पौड़ा, पौड़ा। अरे गोड़वा हाथवा में जे का कटैया नहीं दबा, बाट यहाँ का? अरे हियाँ दबा दी, सब आराम होइ जात, का दी पूरा शरीरिया। हाथ दबावा। इतना तेज ना दबावा। अरे कटावे तब हमहन कटा दी तहा संतिया, लेकिन हम जे देखे कहाँ कहे सर समय मेहरारू घरे में बैठा है, यहाँ अपना धान काटत है। ई का हम देखत हई बा, भाई बा। ई देखा हारेन का सकत, धान ना कटा, गोड़ हाथ पहिले में जाई होई लाग। नाही, वो प्लानिंग बनत रहन, तनी कहीं थोड़ा ये मसाज कर दे हाथवा में ना, थोड़ा जल्दी कटबे। इहे होए है। बहुत देहिया पिरात रहन दीदी, बरे थोड़ा कहे मीज दे। देहिया पिरात है, चलो वही खेतवा में देहिया हुइया सही होइ जाए, जानती है। धान काटे कहा, आ धान काट के आओ तो रात में मिजाई लू, ठीक है? है ना? आ तू कान खोल के सुन ले, चला आया। हाथ गोड़ पर मीजे बरे जौन आटा तोहरे ढंग से हो रहा, धान काटे बरे कहा तो कहबे हमरे ढंगे से हो ना ना। चला। देखा, मेहरारू जाती है, हम ना जावे, ठीक है, जा काटा तू। मेहरारू जाती है, मेहरारू काट के आए, तू रात में मीजा गोड़ हाथ। चला आवत है। हाँ, चलता ही है, जल्दी आओ। हम जी धानो कटौबे तो। अरे का हो, जा, जा, काट दे, कोनो दिक्कत नहीं, जा। हम ना, हम जी ना कटाए उटाए, तू जा काटा उटा। पगलान यार, इते एकदम से हम कभी काट के आओ, रतिया मीन देता है, जा। मीजबे? और का? ठीक है। जैसे भैया मीजत है, हमहू मीजब, जा। बाबू। हाँ। कहा दई जात ही धान काटे। हाँ। और छोटको जात यहाँ कहे ही, हम कहे आऊ काटे, दुआरे मुहारे रहे से देखे रहा भैया का। ठीक है, जा, जा। जा गाँव। नहीं, नहीं, जा, हम देखत है। हाँ, रहा उनका सकत कौनो भरोसा नहीं है। नहीं, ठीक है। दोनों जने का। ठीक है, हम देखत। मुहारे रही हैं। देखा, डगर डगर चक्का करता है, सारे गदेले से जीव भी आई है। दो ठिका बियाना हो यहाँ घरे में, हमरे भाइयों के मारे यहाँ सारे चक्का डगर डगर कर रहा भाई। कदहूँ लग जाए, कदहूँ गिरा पिरा दे, का भा? बिगड़ गया है काई? अरे बिगड़ का गया साइकिलिया भी, तोहका का बा, तू काहे बिगड़ गया, हम कही तब। हे बाबू, बहुत घाम लागत है, आज ना भियान जा काट दे। आज ना जाबे। एकदम नकिया हमार कटवा दे, यहाँ का काट दे तनी, हमका देख के दुइ पहाटा काट चली आवा, काहे हो जाए, यहाँ गए रही दुल्हनिया काटे। के नकिया काटत है? हमार कटा देबू तू, पकड़ा जल्दी। ऐसे पकड़ाई गई भाई भौजी, देख यहाँ गोड़ मीजत। हम कहते तू जितना खटे रहबू वहीं दिना हम तहार मीन देब गोड़वा, परेशान ना होवा। हम ना बहुत घाम लागत है, करिया हो जाता। हे मोर बूढ़ी, चली जा तू, तू हम कहते कहे ना कि हमार कटाए तू ली है तू एकदम से। का हो रहा है? कुछ ना बाबू, हम कहें इनका सहेज दी, धनवा वनवा काट दे, सबके कट गया, अब का करी? जाए ना फिर का, इतनी जो जा, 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 काट ले। जा। हे बाबू, बहुत धूप लागत है, भियान चली जाब काटे। देखा। भियान, जब ऐसे भियान, भियान करत तो धनवा कट गया, कब जाबे करबू? जा, जा, देखा, जा, जल्दी जा। देखा, अभी नहीं कहा, नहीं काटे जा, हाँ। अब देखा, नौटंकी ना करा, जा। हाँ। तब अनुआ से उपाय बा, जा जल्दी। हम ना जाता। जा, ऐसे करत करत सीख लेबू। ना बाबू, बहुत धूप लागत है, करियो हो जाती है कि नहीं? हम कहा थे तू अब ही नहीं कहा, बहुत गोरी है, तू चांद के एकदम धोई है। चली जा चुम्मा, जा काट के धान। जब अलग बिलग कह दिया तो के करे फिर? ए करी है। तू सीधे सीधे चली जा बस, जल्दी जा। हम ना जाब। जा जल्दी। का तकलीफ है तो कही बतावा। हम काट ना पाए धान। अरे जाबू हुआं बाटी में बताइए ओए। जल्दी जा। का कहे यार, तू सब एकदम मनबढ़ कैले यार। अरे हम का मनबढ़ कर दो, उनकर सबेरो सहेजा दे जा काट दे। सारी कमी तोहरिन ब्याह का जान ले। और साइकिलिया रे कहाँ उड़ा है? अरे जात ही बजारे तनी। बाजार जाए का तो हूँ चला जाए का, पाटा तो हूँ पटवा जाए। चला जे तनी ठेकवा पे लाई लिए काटे नहीं खट। अरे के ठेकवा पे जाबे तू? बंद कर देते हैं, जान ले, जब से धाने कटिए चल दिया, जान ले, पहुंचा हुआ वो ठेकेदार कहिए, "भैया खत्म है संजय।" हम सोचे सवेरो लाए धई ली, लगा ले, तबे खट पउबे ना। जावे पड़े का आदमी, क्यों जान? ये साइकिल खड़ी कर दे, पहले जा काट के आओ, फिर जाए ठेके का। चल। आग लागो बादर पड़ो, बभना के पतरा, गवन के हमरे बनत नइखे जातरा। हमरे घरे के मनई से ना हमार जीव भी आई गया है। बतावा, आखिर इतनी जून होइ गया, हमका आए आधा घंटा ज्यादा होइ गया, इतना खेत काट ही जाए दुई पहटा। आ काल ऐसे कहे है, ओह खेत में काटे बरे, तो पहाड़ा पढ़ाई से मेहरारू, आज कह के आए तो कहीं चलावत ही। आए, गोड़ हाथ में जावत यहाँ, बैठ के इनके शर्मो लिहाज ना लागत। हमार बहुत जीव बिगाड़ गया है, कितना हम सही बर्दाश्त करी। अबे अइहैं, अइहैं ना, हमका खुदे जाए के पड़ी। हम केतना भीड़ ना पड़ी है, चाहे काटे चाहे उफर पड़े। जानत हो हमरा जीवा मनई के हियाँ से खट के जाई, गोरुओ बछरू करी, कोयरो पानी, गोबरो पाती, उहे चुराई धई दे बस। मऊ जात ही काटा पूटब ना, सरगई जाए सब। हमसे धान कटावत हैं, धान उन कुछ ना काटब। कबो करे ना आई तो ना करब, चाहे जौन होइ जाए, चाहे जितना सोचिहैं कि चले धान काटे, चली हम करिया होइ जाई तनिक जौन गोरा नहीं जाए, आपे काटे ओटे, खाना बनाई, ओकरे बाद चली खेतन में करी। ऐसन काजर, ऐसन बिंदिया, होठ पे ऐसन लाली। का हो चौधराइन? का बा? हियाँ तू बैठ के जौना मोबाइल चलावा, हुआँ हम जौना दुई पहटा धान काट के लखत है तनी जून से। का तोहार बाप काटे हैं धनवा? बाप पे जिन जाओ, बिल्कुल बता देते तो। हमका अंगूरी जिन दिखाओ, समझू? दो पहटा काटे या तो नाचे गाए नहीं काटे या खात यार है ये बे। अच्छा, हमार इतनी बड़ी गर्ज ना ना कि हम खेती बाड़ी पूरा नेमटाए धरी ही, घर में चुरा चुरा सबके खा कुल घर आओ। तो समझू? तू करत यह बहरे तो हम घरे बने चपावत है इतना इतना, तू समझू कि नहीं? हाँ, हमहू खेते बाड़ी से आई थी, जौन करे ला रहा तौन करी थी, समझू कि नहीं? हमका तमतियाऊ जिन, छोट यहू छोट बन के रहू। अब तहार बाप दहेज ना दे, हमरो बाप दहेज दे आए। एका जान लू तू। तू हमका ज्यादा तमतियाऊ जिन, समझू, तोसी कम ना आए ही। नाही, तू तो हमार बड़की माई है गे हो, काहे से पहिले तू आऊ, बाद में हम आए ना। और का? हाँ, और का, और का, बोलन तो जो ना अम्मा है गे है तू। ये इतनी इनके जो ना टऊ हो गया है, काहे काल कहे हो चलते ही आओ, कहीं हाँ चला आऊ बे, आज कहे चलते ही आओ, और साथे ना जाइए। ए, देखा कितना बना यहाँ देवरान जेठान साथे जाइए, और साथे जा झूठिए कैसे बोले? झुटिया का? कौन झुटिया बोले तोसी हम? जांगर है ये ना, ना तोला भे। का तोरे कितना जांगर है? काहे ना जांगर है? घरहू करत ही, बहरहू करत ही, गोरू बछरू दुआर मुहार खेती बारी काम ना करत ही। करबू, ऐसे करबू तू। हमका बार बार हाथ देखो, तू हमसे लड़बू तू? हाँ? अब है वो हमसे लड़बू? नहीं, तू हमारा घर, हमारा दुआर, हमारा गाड़ी, हमारा घोड़ा, हमई के तू कुकुर बनौले हो हर समय एकदम से। बताओ, आज हमके जाए के हैं? हमार चप्पल लिया हुआ था। एक एक घंटे हमारा जान के दुर्गा भइल बा एकदम से। इतना खाली जाए ना। नहीं, तो पता कबो? ले, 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 कुकुर के हो? ले, हम और तो तमा खियाओ ना। तेरी जैसे डोइनिक छे करे। हाँ, और तो कोई कचरा ही ना काट देना और गिरा कचरा। यो कचरा। आवे? हाँ, आवे, जेका आवे खोल। आवे। अकेल पावत नहीं, दुबली पतली मनई के ठेल के भा जात है। भैंस, मोटकी ना कहो तू ना, तोका गिरा के आज लतिया इतना। तो खा ले, तो मोटाई जा। तो पेल के अढ़ाइया बे मोटाई जा। मेरे घर में दुबराई है यहाँ। वो कहत है। सगरो नागिन भाई, नालायक। तू कौन नागिन से कम यार डाइनिया? लाज शरम है के ना, छिनारी कहीं की। अबे हुर देबे ज्यादा बोलबू। हम हुर देब तोहरे मुँह में। हाँ, तो देखाते तबे तो पसर गयो हूँ। वो कहत तबे पसर गयो हूँ। तो का आज खुनवाऊँ? तू के खुनवाऊँ, रुका अपने बाबू के लाए फोन करी थे। तेरी नागिन की छह करे डाइन का तो कर। बनाई काहे खाई। धर्म कर आइले, मारा में भुलौले, धर्म कर हाँ बाबू, कहाँ गा बाबू? रुक जा, रुक जा, रुक जा। का भा? काहे बमकत है? अरे ऐसे मरिहैं। अरे, बता, बता। अरे बात चल के समझ लीन जाए, तब जानत हो रिश्तेदारी यार, तोड़ा ना जात ओका। हैं? चला आवा। हाँ, चला। बुलाओ, बुलाओ, कयान घर में होए। रो लंबरदार, रो लंबरदार, आ केहू? केहू आइए ना, का? ना बाबू, आवत ही आई, आवत ही आई। हाँ, हाँ। का भा? देखा कुल मार ओर बतावा दे, ले। तोड़ ताड़ दे, ओहो। तोड़। बतावा, मार दे, यहाँ देखा था, हाथ एकदम करिया होइ गया। के मारिस? हैं? वो नहीं, जौन हतिया हुआ। कहाँ गइन हो? बुलावा उनका, कहाँ गइन हो? वहाँ बाटे। आवा। आवा बाबू। चला। आवा। आवा बाबू। हाँ। ये बात नहीं। का भा बाबू, नमस्ते। नमस्ते। ये बतावा, काहे केतना मारे है कि एकदम हाथ गोड़ एकदम करिया होइ गया बा? अच्छा, हम हाँ? नहीं मारे ही। अच्छा बाबू, सुन ले, हाँ। कायदे से। हाँ। सारी बात तबे बोले। हाँ। कि हमसे छोटी है ना, हाँ। शादी बियाह हमार पहले भए। हाँ। जब ए हमार इज्जत न करी, तो हम इनके कितनी इज्जत करी? अरे, अब मान ले बड़ी है तो थोड़ के तुहूँ के लिहाज करे के चाही ना। बड़ी है तो हमका मारी है? अरे, तोहका तुम देखत है, जेकरे लाग है एकदम करिया बा, देखा हाथ गोड़, हाँ? देख ला, कट गया है। कहाँ कटा बा? हमका तो कतौ ना देखात है। कहाँ कट गया बा? आई का बा, देख लिया, या देखा, या देखा, कुल कट गया बा। बतावा। बाप है ना, हाँ? ये नहीं देखाए, हमार ना देखाए, मानत हमहू तोहरे बीच। अरे, तो यह तरह थोरो मारे के चाही। जय राम। जय राम, जय राम। हमरी देखा, देखा, बात करत रहा। अरे, कस का देखा था बिटिया के हमरे मार दे, यहाँ कुल एकदम हाथ गोड़ फूल फूल गया है, कट गया बा। ई सब का बात है? अरे, का बा घरे पूछा? तू रहे ना। हाँ। हम पूछ लिया। काट के इनसे कालो कहे चलता ही हो आऊ। आ जाओ कहे देखा तो उसी बताए कि हम जात ही धान के खेते में। ठीक है? ये कहीं चला उधर, रोज ऐसे हमका पास पढ़ाए देंगे, ये चूल्हा में सारा दिन गुजार देगी। कटी है ना तो का हुआ, अपने कट जाए धनवा। अब हुआँ से आए तो हमका अंगूरी देखा देखा बात करती हैं। ये बतिया प्यार से कह सकत रही बाबू। तो हम समझाए रहे, चली जाओ धान कटा लियो। नहीं, हाँ? हम नौकर अरे मान लिया। देखा सुना। हाँ। सुना हमार बात। हाँ, बतावा। जब घरे में आहा तो काम करे के पड़ी। अरे तो बनवत क्या है, खियावत क्या है, सब कुछ जान थोड़ा पूरा देखत क्या है, गोरू चारा, पानी सब। बनवा खियावत गिनती ना होता है। नमस्ते। आओ साले साहब। नमस्ते तो है, ओढ़ी बिछाई बतावा। अरे कैसे बिना बताए आइए, चला, चला। अरे बताए का? पहले तू चला, बाबू, इनका पहले थामा तू। लौंडा लौंडेरी है ना, इनका हम थाम ले बाबू। चला ठीक है। अच्छा, का बात है, का बात भाई? आप बतावा, फोन करके इनका मैया बुला ली या तू जनी अरे फोनो कर दी। काहे बरे, का भाई, अब हम सबे पता नहीं का बात भाई। ए मोटका हमका मार दे, गिरा देख लिया, देखा था? देख लिया। का बताई? घर बना रहा है, सबे गजब की चाहन करे, तू समझ में नहीं आवे। मोटका उटका बनवत यहाँ। उनके कहते जा तू। हम कहते हैं तोरे सामने हाँ, भाई की चाहन करे यहाँ तक। कहाँ रहा थे तू, का देखा थे? अरे का करी, गदेला है इनका, हम पियावत बैठा रही। अरे तो अबे गदेला यहाँ का हुआ, आ गए यहाँ। अब देख लिया। ए छोटकउआ, इनका ना हमेशा उहे सेनुर टिकुली देखत बैठा रहवा करा, कतौ कमाए दो पैसा जिन जावा करा, उहे कहे के मतलब है इनका, कहाँ रहत है? अरे कहाँ रहा, मारपीट देखत है, मार दे, यहाँ कुल लाग बा, फूल के बाटे, आखिर देखा, कहाँ रहत है? झगड़ा लड़ाई के तो ई बताओ, साफ साफ बात का बा, काहे बरे झगड़ा भाई बात ये है कि हम धान काटे गए, हाँ। काला इनका कहे चली जाओ, आ जाओ कहे इनका चली जाओ। जे करे ते बोले, खेती बारी में आज का साल बियाह गवन भए भा निकालती ना है बहरे। हम इनका ठेका ली नहीं करे का, और वो ऊपर से एक पूछा था, हमका कहिए, हाथ है, अंगूरी देखा देखा, बकदही करिए, ए हमार माई यही। बात सही है। देखा, सही, देखा, हमार मेहरारू झूठ नहीं बोलत। अरे, हमार बिटिया झूठ बोलबे ना करे, कबो बोले ना बा। नहीं, सब गलत आटे। ना, मेहरारू ऐसे झूठ नहीं बोलत भाई, और कौनो कमी होए, अलग बात है, लेकिन झूठ तो नहीं बोलत। हाँ। अच्छा, हम झूठ बोलत ही? हम ना खाना बनवत रहे, हम हाथ पकड़ के लाए, घर्रा घर्रा मारे लागे तुरंत। देख लिया। झूठी नहीं आऊ। का जानी कहाँ रहे, कम से कम हल्दी तेल तो लगा दे के चाही, पाक गया है। झूठ है, इनका मारपीट कर लिया। जब लपटिया गई, हमरा यहाँ देखा लागा, देखा था कि हाँ, देखा, देखा था, गठिया के जब फूली है, देख लिया। अरे, यहू लागा, देखा, पहले देखा। देख लिया। इतना, इतना अत्याचार ना करें भैया, हमार चूड़ी फोड़ दी। बना है, इतना सब चूड़ी फोड़ डाए यहाँ। हमार कहा के मतलब भरे मन से तू ना पहलवानी लड़ी है ये। अपने मेहरारू तो मन बढ़ के है यहाँ, जेका मर्जी कहे मारे पीटे। बड़कई यही, हाँ। यानी कि डांट बोल सकत ही, लेकिन हाँ। इनका ही फर्ज ना बनत कि इनके ऊपर चढ़ के मारे और करी जावे। अरे जब ये मारी है इनका, ते का करिहैं, दिया देखाइहैं? हम कहा था इनका सहायक बुआ टे। कैसे सहाय? वो जमाना गा। अच्छा, अब सबको शांत रहो। हाँ। सुना पहले। चढ़ाए ना। हाँ, हम आए तो चढ़ाए। बाबू सुना पहले। हाँ। इनका एक बहरे काम करती है, घरे काम करती है। हाँ। इनकी ये कहा दिया ना। हाँ। तो बिहान से ये बहरे काम करे, ये घरे काम करे। ई बात भाई, ई बात भाई, धिन तना। पहले पूछा इनसे, अरे, कैले का? देखा, हमार बिटिया बे न धान काटे है, न गोहूँ काटे बा, तू आपे घरे में रहे, खाना बनाए, खियाए, आ जे बड़वार है, ऊ आपे बहरे के देखे। पहले बात सुना ना। बाबू सुन ल्या, हम कहत हई नैहरे में ना मनई करे रहत, लेकिन ससुरे में जौन परत करे परत है, और इस तरह करे गुजारा नाई ना। आज और एक में यहाँ ना करत यहाँ बिहान अलग होइ जइहैं, कछाड़ मार मार दऊ दूर गिर गिर पर। करिहैं भैया, सब करिहैं, सब करिहैं। ओका तो तुहू करबू, तुहू के नाटे, हमें तो नहीं। जब जइहैं खेतवा में, ओकर एहो हमसे हमहू कही, कहीं हमसे बनत ना, हम कहे, "जा बड़कई गए बा, जब न बने बतइहैं।" अब ये जाबे न करे, का बतइहैं? अरे का जा, जान थोड़ा कबो काटे पीटे ना आया, हाथ गोड़ काट ले। हम कहा था इनका, मेरे घर में करे का जरूरत है, खेती बाड़ी हम तो कसो पता ना रहन कि काम करे करे। जब अढ़ैया अढ़ैया खात ही तो करिए ना दूसर के करे। तू अढ़ैया खा लेवा करा, तू भैंस हो जावा करे, एक दाना सौ दा कहे हा, समझू? खट के खात आई, बैठा क्यों ना खियावता? जौने दिन जौन बिटिया का और बहिनी का आए हाँ, जौन आटे तरफदारी करे ना, लिया ले, लेके जाए नैहरे में। अरे, अब कैसे लिया ले, जब शादी ब्याह के है? बहरवो कह के दिखाओ। हाँ। ऐसे कैसे चली जाए? ऐसे ना होए। हाँ, तो फिर घरे में हमरे रही है, तो करे परे ना, फिर इनके सब के जा हमरो चले चलाए ना, हमहू इनके साथे रह ना पाओ। बस। जा तो हमहू इनका लिया एक जाब। का चाहता हमरे घरे में अलगौजी हो जाए? आई जब इहे हाल रहे त जान थोड़ा अलगौजी होइन जाए, मारपीट, झगड़ा, लड़ाई। तू शायद ये तहा कि तोहका रोके के चाहिए। अरे हम तो खुदे रोकत त हइये है का। अरे और का? ये बाप बहन बिटिया। हाँ? तू शायद ये तहा कि अलगौजी होइ जाए। जब मारिहैं, गरियइहैं, कुछ समझबे न करिहैं, तो आखिर का होए? अच्छा, ये बतावा, इनका बाप है, हमरो बाप है। हाँ। थोड़ी देर का बुरा जिन माने। हाँ। हियाँ तू देखे आ रहा है कि हम ही मारे, नहीं मारी? नहीं। हाँ? नहीं। तो फिर कैसे कहा था तू? अरे, जब फोन कइके बतइहैं, खुदे बसरी ने देखात बा, अखिया के सामनवे। इनहू को देख ले, बराबर है, कैसे उनका तो कतो फूटे फाट ना देखात है, बिटिया के देखा, कुल एकदम गांठ हो, देख ले, कुल फूट के बा। हमारे ना देखाई। अपने बिटिया के देखाओ, दूसरे बिटिया है। ये कुल फूट जा। करिए भाई, है। करिया ना, फूट फाट गया है एकदम। जान था बाबू, हाँ। ये नहीं पक्ष दो जने, ये नहीं बुढ़ऊ लेत है, नहीं हाँ, हाँ, ये जान थो, तीनों जने ये इकट्ठा, हाँ। चला ठीक है बाबू, सुना एक काम। हाँ। एक काम करा, अब अनुज हम तुहूँ बताए देते ही, बाबू को बताए देते ही, अब इनहू बाप भाई बोलाए नहीं, हमहू बताए देते ही। हाँ, बताए दिया। काट ले, लेकिन गोहूँ हम एक में ना बो, जेकरे जांगर होए, आपे करे, हम आपे हिस्सा कइ ले, हम छोड़ चला राजा, गेहूँ खरीद के आइए, कब आलू ला दे, यही हम निकरवाए के, अब 50-60 किलो तू काटी दाऊ, और 50-60 किलो हम सब यहाँ पे काट ले, अब आपे अलग बोले जा। हाँ, हाँ, ठीक है, हम बोआ देबे। हाँ, हम बोआ देबे। आया करे ही। हाँ, बोआ देबे। बिटिया घरा बोआ देबे। कहता हम चले ससुररिया में, वह यहाँ हम दे देता दो चार कमरा, हुई रही शान सब करी हमहू जगह जगह। काहे का हिया जौन जा बाटे एक अकेले? हिया तो लाई लेब, लिखित में है ना। ई तो लिखित में है। तू तो कह दे दिया जो हाँ, वरासत हाँ, नहीं है। दे दिया, ऐसे थोड़ो होत है। अरे वो का कमाओ, हम जान थो बोआ, जौन होए बताया। तू घरे बताई। अब करे, त हुआं जाए के करबे और खाबे अपने घरे ना की होता। शर्म ना, ना ससुरारी में जाए खेती बाड़ी करी। या फिर एक काम कर, खेते ना जा, तू घरे में करा, हम पता का करबे, खेते में हम कह देबे, तो घरे करा बस। साथ संते हम खा देख लेती कितना दोनों जने करा, नहीं तो हम ओसरी बांधब, एक दिन हो जाइए, एक दिन हो, जितना उनका कोई काट के आइए, उतना ना वो काट के हाँ, हाँ। चला। चाहे वो अकेल जाइए काटिए, चाहे ठीक, ठीक बा। इनके संती ये जावा करिए काटे। हम काट देबे, मेहरारू संती काट हाँ, ये काट देंगे। काट देबे। हाँ, तो अब हम सबके सामने कह देता ही, अलगौझी तो पक्का है, माँ इनके साथे गुजारा नहीं। तू ऐसे सोचते नहीं पहले हाँ, ये पहले से सोच ले यार। मेहरारू के पक्ष में, मेहरारू नहीं बन के लड़त है। हाँ, वैसे लड़ते हैं, यहाँ देख लिया। ये भाई है। हाँ? जो ना कहे को उहो जिन कहवा। भाई है, देखा भाई है। भाई ना हो। भाई। जानता है? हाँ। इनके नीयत में पहले खोट आए कि अलग बिलगी कह दे ना, ये करे ऐसे बोलते नहीं आए। मिल के बाटू ना जौन एकता, और इनका दू जने के बतिया अलगाइन दे है तो का खाए बिना क्यों मरे ना? मरे ना, उतना कोटा मिल जात है। उतना कोटा मिल जात है। कहवावा जिन, तहार बिटिया धान ना काटे के रही, गोड़ मिजावत रहन, गोड़ मीजत रहन। जब पिरात रहा गोड़ हाथ तो का करे मनई? हाँ, जैसे तू मीजे हा, वैसे सोचत हा तो हाय बिटियो मीजी। कहाँ ना मीजे, साला मेरा हराम ना। हवे आई। केहू के दुख तकलीफ हो जाए तो जान तो ओका देखा जात है, तोहका पता ही ना है। हमका जौन कहा किया है ना, हम मीजी थी, मिजाई इतना समझू रोज। तोहू कबो अपने मेहरारू के जान थोड़ा देखभाल के है, हाँ। बाबू रह जा। झगड़ा जिन कर, चला यहीं से। चला, ठीक है। हाँ। हम तो एक चला, लेकिन मियाँ जैसन होए। हाँ। चाहे चूतिया घोड़ी कटी है, चाहे होए। अब अगर आपसे एक चीज सुन ले, अगर आपसे झगड़ा हो, कचर दे ढंग से। हाँ, हाँ, कचर दे। तब फोन करिए। हाँ। भले ना छुए, चाहे महू कचर दे, हम मेरा अपना। चला, चला, चला घरे। चला, चला। चला। का बोले?